नदिया किनारे हवा डोले, हमार पिया हमसे न बोले। अरे नदिया किनारे हवा डोले, हमार पिया हमसे न बोले। बन के खड़े हैं कैसे भोले, हमार पिया हमसे न बोले। बन के खड़े हैं कैसे भोले, हमार पिया हमसे न बोले। नदिया किनारे हवा डोले, हमार पिया हमसे न बोले। बन के खड़े हैं कैसे भोले, हमार पिया हमसे न बोले। ए छोटकी हे। का बा अम्मा? अरे हम जात हई खेते, तंची भैंसिया कोयर वोयर डाइ दिहियो। और दिन भर बैठ के इहे मोबाइलिया ना चलावती रहा करा, कुछ कामो धंधा कइ लिया करा घरे के। अबहीं इहे बर्तन मांज के, धोई के, चूल्हा सैंत के, इहे बैठती हई। 5 मिनट नाय भा बूढ़ा, तोहार सांस फूलै लागी। हमार सांस नाय फूलती बिया, पहिले टहल कइ लिया, ओकरे बाद आराम से बैठी उठी रहा, हम थोड़ा मिनहा करत हई। अच्छा छोड़ा हटावा, हम जात हई खेते, लौटब संझा ले। और तियरन से कोयर वोयर डाइ दिहु भैंसिया का। हाँ, डाइ दिया बूढ़ा, जा। बुढ़ंचा नाही तो लगाए चली गई आर्डर, कोयरवा डाइ दिहिउ। बतावा ले, लेहड़ी पे गेदहरा बड़कौ जनी के, दूध कुल पियत खात हैं बड़कौ के गेदहरे, अच कोयर छोड़ी हम। हमरे तो एक्कै बेटवा बाटे, वो आधा गिलास से ज्यादा दूधवा नाहीं पियत। आ वनकै पाँच पाँच छह छह गेदहरा, आ कुल दूध हन पे जुटा रहा थे। का करे हम जाई छोड़े कोयर पाती? हाँ, नहीं, नहीं मटका बब्बा छोड़ी है कोयर फोयर, जाती बताई दिया। ठीक दुपहरिया मा देहली कजरवा, ठीक दुपहरिया मा देहली कजरवा, कजरवा हे गोइया जिया मार डाला। जिया मार डाला हो, जिया मार डाला हो, जिया मार डाला, कजरवा हे सखी जिया मार डाला। बड़की जिज्जी हो, ए बड़की जिज्जी। का वा रे दखिनाही? ए बड़की जिज्जी, बूढ़ा गई खेते, आ हमसे कहिन ही कि उनसे बताई दिहु, कोयर डाइ दइहें भैंसी का। हाँ, खवाई दइहें नीक के। अच्छा। हाँ, तो ठीक बा जिज्जी, कोयर वोयर खवाई दिहु, हम जात हई भीतरी। कहती है बहिनी, ये भतार काटो कोयर डावे लायक नाय है, ये नाय कोयर डाय पावती रही, आए हैं हमसे कहे, छोट होई के चली है हमका आर्डर लगावे। देखियो बहिनी, देखियो, ये देवरानी हुए, दिन भर निप्पल पकड़ाए रहत ही अपने बेटवा का, दूध कुल पिए यनकै बेटवा, आ चली कोयर खवाई हम। कोयर ना पाती खवावे जाए, भले ऐसी तैसी में जाए, है नाही तो। मार गेदहरे बड़ा बड़ा है, एक एक थरिया खवाई दियब, खाए के बहरी होई जाई है। झंखै तो झंखैये झंखै, जौन 24 घंटा निप्पल पकड़ाए रहत ही। दूध पिए यनकै बेटवा, चली कोयर खवाई हम। हाँ? छोटकी, ए छोटकी, अरे बल्टिया लइके आओ, जाई हम भैंसिया लगाए लाई। बल्टिया वही वसरवा में टांग देहे है अम्मा, और कपड़वा धई देहे है ढाके वाला। जा गारी के चली आवा दूधवा लइके। अच्छा ठीक बा, हम देखे नाई बल्टिया, वही मारे पूछे चली आए, जाई गारी लाई। बड़की, ए बड़की। आवा बूढ़ा, अब कवन आफती आई गे? अरे मोटका, दूधवा ना लियाबू भैंसिया का? तब हदियला वदियला लाए आवा, दूधवा दे दी। अरे अम्मा, काहे ना लिया दूधवा? दूधवा तो लियाबे करब। यही खड़ी रहा, हम लइके अउतिन यही भगवानवा। अरे तिनची बड़े बर्तन लइके आयो, आज दुधरवा के ना देबे दूध, आज तोहरन दुनो जनी पियाउब। छोटकी, ए छोटकी। का बा बूढ़ा, हमइन कहा एकदम बलावत हो? का दी टहल मनहुस कह दिया करा, कइ लिया करे। अरे दुलहिन टहल करे के नाय बलावत हई, दूधवा ना लियाबू? अरे अम्मा, काहे ना लियब, दूधवा तो लियबे करब। अरे जा भगवानवा ले आई तो वही लागे दिया। हाँ जा जल्दी लइके आवा भगवान भगवान। सुना, तिनची बड़हने बर्तन लइके आयो, आज दुधार का दूध ना दियब, आज तोहरन दुनो जन के पियाउब। अरे बहिनी, आज तो मजा आइ गए, मजा। 2-2, 2.5-2.5 लीटर कम से कम दूध मिले। हम गेदहरवा पियाई दिया, वही हमहू पिए, वही अपने चाय ले आई भगवान हाली से। हाँ? ए अम्मा, 5 लीटर वाला मग्गा लइके आए है, यही में हमका दे दिया। अरे मटकव, तिनची और बड़ा बर्तन नाय पाई हूँ, भदियला वदियला ले आवे के रहा तू है, ढेर दूध बा, कहाँ हम अमाए? अरे अम्मा, तू दिया एक मग्गा, हम तुरंते पी लियब, तब ओकरे बाद में और दे दिही एक मग्गा। हाँ, नहीं तो भदेला वदेला का जानी कहाँ परा बाटे, अबहीं मांजे वांजे न होएला, वही हम दिया अम्मा। अरे रही जा, छोटकी को आवे दिया, आई जाए तो ही लागे दुनो जनी के दी, नहीं छोटकी कहे कि इनका ज्यादा दे दीन, हमका कम दीन। नहीं, नहीं अम्मा, सही बा, आवे दिया, आवे दिया। लावा अम्मा, दिया दूधवा। बड़ा छोट बर्तन लइके चली आयो, तिनची बड़हन लइके आवे के रहा, ये हमा कई लीटर दूध अमाए? अरे अम्मा, जवन अमाए तवन दे दिया, और जवन ना अमाए, अब फिर से दूसर बर्तन ले आउब। नाही तो कहे रहन कि दुलहिनिया भैंसिया कोयर छोड़ देहे, लेकिन जब कहाँ एनहन कोयर खवाए हुए। दूध लिए की ताई बड़का बड़का कठरा लइ ले आए हैं, बड़का बड़का मग्गा। जा भदियाला लइ ले, जा वहीं भैंसिया अब्बे दूध दे, वहीं रोप लिहो। खवाए हइये नाई रही कोयर पाती, भैंसिया दुधवे नाई दिहिस। आहि रे मोरी मैया, जा बड़की जिज्जी, तूसे कहे रहन है कि कोयरवा डाय दिहु भैंसिया का, डारिउ नाय का? हम कहाँ डारे रहन, हम तो कही तू डारे रही हुअबू। बौराए गए भतार काटी बौराए, यस पटीदारी में चूर भए है कि मारत है घर दुआर बिलवाए दियती है। हमहिन तुहे देखाई थी बूढ़ा, हमहिन का बोलत हू, और केहू के बोलतू नाय। बुढ़ंचा नाही तो हम जाने होइत तो गइन ना होइत। जौने के मारा बड़का मग्गा लइके आयन, सोचे रहन आज 2.5 लीटर मिल जाए, तौन बुढ़ंची भैंसिए नाय लगाइस। ई दसा बा बहिनी हमरे घर के पतोहन के, बतावा इनके सबके कैसे पार लागे। जब बिटिया आवै आंगनवा भवनवा मा बड़ा नीक लागे, बड़ा नीक लागे हो, बड़ा नीक लागे। अरे जब बिटिया आवै भवनवा आंगनवा मा बड़ा नीक लागे। अरे बहिनी, बिहान खिचड़िया हुए, जरा जाए, अबकी अपने बिटियन खिया त्योहारी नाय पहुँचाए पाए है। का बताई बहिनी, हमें पतोहै नाय लायकदार मिली है कि ढूंढी सूंढी बनाई दिए, बिटिया खिया पहुँचवाई दी। चली बहिनी, अपना चाउर वाउर निकाल के फैलाई दी, झुराए जाए, पीस पास के ढूंढी सूंढी बनाई डराई। नन भतार काटिन की आशा रहब, तना हमरे बिटिया खिया जाए पाए कुछ, और न हमहीं खाए पाउब। बड़की, ए बड़की। का बा अम्मा? अरे मोटकी, हम कहेन ढूंढी खाबी? हाँ अम्मा, खाब तो हइये, ढूंढी हमका बहुत नीक लागत है। बनाए हयू? हाँ, बनावे जात है। केतनी खाबू? कई ठू बनाई तोहरी ताई? ये अम्मा, ढूंढिया तो हमका कुछ ज्यादा ही पसंद बा, तो कम से कम ना तो 10-12 ठू तो हमरी ताई बनउबे किहो। हाँ, हमरे मायू के ढूंढिया बहुत नीक लागत है, तो कुछ बनाए दिहू एक्स्ट्रा, अपने नैहरवा पहुँचाए दियब। हाँ, हाँ, काहे ना, काहे ना, नैहरवा ताई बनउबे करब। अच्छा, तनी छोटकी से बुलाए के पूछ ली, वो खाए। हाँ, हाँ, पूछ ना ले तू अम्मा। छोटकी, ए छोटकी। का बा अम्मा, के तू ताई बुलाई हो? अरे हम कहेन ढूंढी बनवैया रहन, बनाई दी, खात जाबू कि नाय? मैं का करे बनउबे करी। अरे अम्मा, काहे न खाब, ढूंढी केका नाय नीक लागत। हाँ, त केतना खाबू, कई ठू बनाई तोहरी ताई? अरे अम्मा, कुछ नाय त 20-30 ठू हमरी ताई बनाई दिहू, और 40-50 ठू बनाई दिहू, हम अपने नैहरवा पहुँचाउब। हाँ, हाँ, नैहरवा ताई तो सबसे पहिले बनाउब, खाए ताई चाहे बनाई चाहे न बनाई। ए अम्मा, जब इनकी ताई 30 ठू बनाबू, तो हमारी ताई 40 ठू बनायू। का हम इनसे बड़ी होई, छोटी ना होई, जानियो? अरे मोटका, हम तोहरी ताई 50 ठू बनाई दियब, बस। ए अम्मा, बस। काहे? ये 50 ठू लइहे तो हम 60 ठू लियब। हाँ, एका जान लिहो बूढ़ा, 60 से कम ना लियब। जब ये 50 ठू लइहे तो हम काहे कम ली? अच्छा ठीक बा, जेतना मन कहे ओतना लइ लिहो दूनो जनी। और दुआरवा वही चाउर फैलाई देहे हई, तिनची तियरज कइके उठाई लिहो, जात हई हम खेते। ठीक बा अम्मा, जा। दिया के आवत हई, कुल 2 किलो चाउर फैलाए हैं बूढ़ा। जब कहती रही बुढ़ंचा कि कई ढूंढी लेबू, अरे वतने में तवन के बिटिया भर के न होए, का हमका देई है? चाउर ना फाउर उठावे जाब, वहीं परा रहे। अरे बहिनी, बुढ़िया तो जवन उल्लू बनाइस, कुल 1.5-2 किलो चाउर होए, वतने में कई ढूंढी बनाई है बुढ़ंचा। वतना त अपने खाए के बैठी जाई है। हाँ, नाही तो का जनी का हम अपने बिटियन के देई है, का जनी का अपना खाई है, का जनी का हमका देई है। उछिन्नी परे जाए, हमहू ना उठाउब चाउर फाउर। जी होए बड़की जीजी उठाई है ना, ऐसे परा रहे। की, ए बड़की। का बा अम्मा? अरे कलिहा जवन चौरा फैलाए रहन धोई के, झुरान रहा, कहाँ धरे हा? लाइके आवा पीस डाई, अब बनाई ली ढूंढिया। अरे अम्मा, हम कहाँ उठाए रहन, वो छोटकी उठाए होए। छोटकी, ए छोटकी। का बा बूढ़ा? अरे चौरा जौन कलिहा फैलाए रहन झुरान होए, कहाँ धरे हा? लावा पीस डाई मिक्सरवा में, अब बनाई ली ढूंढिया। अरे बड़की जीजी, चौरा ना उठाए रही हूँ, हम तो ना उठाए तोहरे नासा। या ले बहिनी, हम तो कही तू उठाए के धई देहे हुअबू, तू हमरे आसा ना उठायू। हाँ बड़की जीजी, हम तो भितरिया में चूल्हा बारे रहन, हम तो कही तू उठाए के धरे हुअबू। भतार काटियो, एकरे माने रात भर ऐसे चाउर परा रहा सीती में, कुल नास होइगा। ना माती कई देहे हो दूनो जनी, एकदम माती, एकदम इतनी दशा खराब बा तोहरे सब जनी के ना कि कुछ कहे लायक नाई ना। और केहू घर के पतोह ऐसे करथिन जैसे तू दू जनी करती है? ए बूढ़ा, का इतना चिल्लाती है? हम तो जानी छोटकी धरी होए, तबे ना हम उठायन है। माने हमार कौनो गलती बाय ना, अम्मा बताए दिया थई। हम चूल्हा बारे रहन है, हम तो जानी बड़की जीजी धरे होई है। रे भतार काटियो, तोहरे दूनो जनी कौनो गलती नाई ना, गलती तो हमारी भी आए कि जवन तोहरे दूनो जनी से अपने बेटवन का बियाह हम कई दिहन। मारे है हमार घर बर्बाद करे पे लाग गए है। बूढ़ा, ए बूढ़ा। का बा रे मोटकी, और ई बैग वैग लइके कहाँ जात है? अरे अम्मा, गेदहरन के स्कूल में 15 दिन के छुट्टी भई बा, शीत लहर के, त जात हई नैहरे। लावा तिनची तुमसे बताई दी। अरे मोटकऊ, जब अपने मन से तैयारे होइ गए हो, त का करे हमसे बतावे आई हो? चली गए हो तू ऐसे। अरे अम्मा, गुस्सा ना, वैसे ना जाए का मौका मिलते गेदहरन के पढ़ाई के मारा। अब मौके से छुट्टी भई बा, अब खिचड़िया आई बा, जाई गेदहरन का घुमाई टहराई लाई, मेला सेला देखाई लाई। अरे मोटका, यही ठंडी मा चली जाती है, घर का टहल कैसे होए? होए, छोटका है ना, छोटकी करे। अच्छा जा, लेकिन छुट्टी खतम होते चली आयु। ठीक बा अम्मा। बतावा, अपने मन का तैयार होइ गई, तब आई हमसे पूछे। लिया, कोयर वोयर त खवाइन दे है, बस एकाध दाईं और डारे के परे। जाई एकला पक्का खेतवा से होइ आई। तनी छोटकी के चेताई दी, एकाध दाईं कोयरवा और छोड़ दे। ए छोटकी! का आय अम्मा? ते हम जात हई खेते, अब भैंसियन का एकाध दाईं कोयर वोयर डाल दिहु। आ तिनची समकेरे खाना वाना बनाई लिहु, जौने भैंसिया लगवाई लिया। काहे, बड़की जिज्जी कहाँ गई अम्मा? भैंसिया लगवइहैं ना? बड़की गई अपने नैहरे। अच्छा, खेते तिनची ध्यान दे रहू बहरवो। ए मोरी मैया, देखा ये है हमरे जेठनिया का, कल्लम निखारी लिहिस। अरे ई का वा रे छोटकी, ई बैग वैग लइके तैं कहाँ जात है? जात है अपने नैहरे, और कहाँ जात है बूढ़ा? अरे बड़की चली गई नैहरे, और तहूँ नैहरवा चली जाबी तो घर टहलिया के करे? तू करबू बूढ़ा, और के करे? हाँ? बड़का जाए लागी ही तब तो नाय रोकी हूँ, अब हम का है रोके? उनके गेदहरन के छुट्टी भई बा त का हमरे गेदहरन के नाय छुट्टी भई बा? हमरे गेदहरन के 15 दिन के छुट्टी भई बा, हमहू जात हई नैहरे, छुट्टी बाद आउब। अरे छोटकी, हम नाय कहत हई तैं नैहरे न जा, मुला इकट्ठे दुनो जनी चली जाबू त कैसे हम गोरू बछरू संभारब, कैसे खाना पीना बनाउब? बर्तन मांज लिहू, चूल्हा बार के खाना बनाई लिहू, और कैसे बनाउबू बूढ़ा? अरे बहिनी, खानवा ले नाय ना, खानवा तो मान लिया बना खाई लिया कैसे कैसे, गोरू बछरू का कोयर पानी, गोबर बहावे के रहे, घास हिलावे के रहे, हम काव काव कई लियब? ए बुढ़ंचा, हम नाय जानित कैसे करबू कैसे न करबू। बड़का से नाय कुछ कह पाई हूँ, आए हूँ हमका कहे, हम ना रुकब, कब हमहू जाब नैहरे अपने। अरे मोरी मैया रे, अरे ना जा रे छोटकी ना जा, कैसे हम टहलिया करब घरा के? करा चाहे उखारी पारा बुढ़ंचा, हम रुकब ना। अहि रे मोरी मैया, देखती है बहिनी, हम वैसे अपने हाथे गोड़े से भारू भई हई। अयनन भतार काटिन हमका छोड़ के चली गई नैहरे अपने अपने। बतावा बहिनी, 15 दिन का कह के गई रही, 15 दिन काल्हे पूरा होइगा, लेकिन देखाई नाय परी अबहिन भतार काटिन। यही ठंडी में छोड़ के चली गई भतार काटिन, 15 दिन में 15 करम होइगा हमार। आवे भतार काटिन, ना खदिया दिहन डंडा लइके दूनो जनी त कहीं वही लागे। अरे अम्मा, के सहिया बैठी है सरियावा के लागा? आइ गयू, आइ गयू जगजीत के? पाई लागी अम्मा। पाई लागा जाए के अपने माई के भतार काटो, रह दिया हमरे पाई लागे का, जहाँ से आई वहीं चली जा फिर से। अरे अम्मा, इतना का करे गुस्साती है? अबहीं कलिहे छुट्टी खतम भई, आज आए पहुँच गए नहीं मारा। हाँ, हमरे ऊपर बहुत बड़ा एहसान कइ दिहु, आइ गयू। क्या अम्मा, तू तो अन्ना से भड़क जात। भड़का के नाय न मटका, तोहरे दोनों जनी से हम एकदम अघाय गए हई। अब तोहरे दोनों जनी के जब सहूर बा ना, यक्कम तोहरे सबका निपटारा ना होए। दोनों जनी होई जाए अलगे, आपन आपन करा, आपन आपन धरा। ये बूढ़ा, यही ताई त हम केतना मानता कई डरायन है, आज तू हमार मनसा पूरी कई दिहु। अरे, यह त हमहू चाहती रहन बूढ़ा, मुला मुँह से कही नाई पावत रहन। अच्छा भा तू ही कही दिहु। हाँ, जा, जा, अब अलगे रहा दोनों जनी, तब पता चले। पता काव चले बूढ़ा, मजा ही मजा बा अब तो। अब देखा बहिनी कैसे करा थी दोनों जनी। अब करी बहिनी मारे रही ना घुआए दे रही दोनों मिला। अब अलगे कई दे है, अब समझ में आए। अरे मोरी मैया, एकमा रही त 9-10 बजे के पहिले खाना नाय बनी होत रहा। अब तो देखत है बहिनी, 3-4 बजे चूल्हा बर जात बा, और 6-7 बजे खाए पी के खटिया पर पड़ जाती हैं दोनों जनी। वाह रे पतोहा, वाह वाह। खाए पी लिहन, चली समकेरे वाला जाई, जौने भिनौखा जल्दी आँखियों खुली जाए। हई जा रही जाए, चिंता के मारे औंघइयो नाई लागत बा जल्दी भतार काटी। हाँ बहिनी, जल्दी सोई जाई, जौने जल्दी उठी जाई। नाई बहिनी, हमार देवरनिया पहिले उठ के कुल टहली कइले। हम तो सोचत हई, हमार देवरनिया उठिन ना रहे, ओकरे पहिले हमार मजना सैतना चूल्हा उल्हा कुल बरी गवा रहे। हाँ? अरे मोरी मैया हो, ई तो भिनसार होइगा। अरे बहिनी, रजाई वजाई बहावा, हमार देवरनिया त कुल टहली कई डराए होए अबले। अब हम अबहीं परी सौतिन हई। गजब परई का, गजब परई का। सोचन अन्हेरवे उठबै, मुला ई तो घाम निकरि आवा। अरे मोरी मैया रे, एतनी टेम होई गई। बप्पा रे बप्पा, एतनी जून ले हम सौतिन हई। अरे मोरी मैया, हमार जेठनिया त कुली टहली कई डराए होए। चली हाली हाली हमहू जाए के करी कुली काम ददाई, हम तउ का बताई। जाई पहिले बहिरे काम करी, पहिले गोबर ओबर बहाए दी, सरिया वरिया काछ दी, तब आए के भीतरी में करी। जौने हमार जेठनिया जाने कि इनके कुली टहली होई गए। हाँ? आ जरा जाए बहिनी, सबेरे से दौड़त दौड़त एकदम जहमत ही होई गए। मुला बैठा बना, अब्बे एक्को मिनट बैठी जाब, तब्बे पछारी जाब। हमार देवरनिया एकसारी जाए। देखी तउ, का करत बा। अरे मोरी मैया रे, ई तो चूल्हा उल्हा बारे के इंतजाम करैला। अरे बहिनी, ई इंतजाम करती बा, जात है हम यही लागे बारी दियब। अबहीं तो 2 बजत बा, मुला वसे का हुअत है, चाहे 2 बजत हुए चाहे 3, यही लागे बार दियब, जौने 4-5 बजे ले बनी जाए। देखती है बहिनी, एकदम नाची रही है, दोनों नाची रही है। अबहीं देखे जा बहिनी, काव काव हुअत है। आवा भवानी मोरे अंगना, तोहरी रहिया निहारू। आवा भवानी मोरे अंगना, तोहरी रहिया निहारू। अरे मोरी मैया, हमार जेठनिया त झाड़ू वाड़ू कुल लगाए लिहिस, अबहीं हमरे कुल परई बाय। जाई हाली हाली हमहू बहार बहार के छुट्टी करी। मैया हमरो साकार कइ दा सपना, तोहरी रहिया निहारू। आवा भवानी मोरे अंगना, तोहरी रहिया निहारू। देउरनिया तौ बढ़ै कभौ आगे ना, तोहर रहिया निहारू। लावा बहिनी, हाली हाली बहार वहार के जाए कोयर वोयर डाय दी भैंसियन का, पानी वानी देखाई दी हाली हाली, ओकरे बाद जाई खेते। हाँ, जाई खेत वा तनी राय आई। देखत हई काल छोटकी गई रही, लहसुन वसुन आपन भौरी डाई। जरे जाए अबहीं हमरे एक्कौ कोहा लहसुन नाय भौरा बा। भतार काटी पता नाय कब घरहू कई लिया थे, पता नाय कब कूद के खेतवा में पहुँची जात है। अब हमसे सरियाई नाय आवत। चला केतना हुए, आज तो हम उनसे पहिले खेते में जरूर पहुँची जाब। चाहे ठंडी हुए, चाहे घाम निकले, चाहे जवन हुए, जबले आज एक कोहा लहसुन भौरी ना लियब, तबले घरे लौटब ना। अरे मोरी बहिनी, एतना हाली हाली गोबर काढ़न, सरिया काछन, कोयर डारन, पानी पियान भैंसी का, सब कई डरन बहिनी। अउ तौने पे लपक के तुरंते पहुँचत हई, देखत हई हो, हमार देवरनिया पहिले न पहुँची बाय। गजब परे बहिनी, का जानी कई बजे उठा थे भतार काटी, एतना जल्दी कुल टहलिया कई लिया थे। अरे बहिनी, बिहान हम 2 बजे उठी जाब। हाँ। ये न का भतार काटौ का, रोज चार झउआ हरियरा खवाई थी। मुला, ये खाली दुई छोट गोबरे से ज्यादा करबै नाय करती। हो देखा, मोटकी खाली दुइये झउआ हरियरा खवावत, तबो एक एक तसला गोबर काढ़त है। आही रे मोरी मैया, हो देखा, चटकीला के भिटहुर वतना बड़ा होई गवा, चार पाती के। हमरे जेठनियो के भिटहुरवा पुरहर बड़ा होई गा। हम तो अबही भिटहुरवा ही नाय वरुआरन। ये नानी हमार का जानी काव खाथिन, हगबई नाय करतिन कि ढेर ढेर हगई, हम पाथी ढेर के कंडी हमरे होई जाए। हमार जेठनिया त गई बा खेते, एतनी जल्दी लौटे ना। चलत हई आज वहू गोरिया गोबर हम उठाई के पाथी लियब। जब पूछिहैं त कहि दियब हम का जानी। चली उठाई ली हाली हाली, कहूँ मोटकी आई ना जाए। अरे मोरी मैया रे, मोटकी के गैया त दुई दुई तसला गोबर हगे बा। लावा हाली हाली उठाई के लेके भाग जाई। अरे मोरी मैया रे, हो देखा, ई तो भतार काटी हमरे वरिया गोबरे उठाई लियत बे। हे, हे चट्टिनिया, हे, हे चट्टिनिया भतार काटो, काहे हमार गोबरा उठावतिया? अरे मोरी माई हो, अब का होई, मोटकी त आई गई। रह जा भतार काटो, मारी मारी कोयर पाती खवाई हम, अउ गोबर पाथबू तू। अरे मोरी मैया रे, काहे के मारत यह भतार काटो, तोहर गोबरा ना उठावत हई हम। अच्छा, चुअरी, ऊपर से सीना जुअरी, सरेआम हमार गोबरा उठाई लियती है, ऊपर से कहती है चोरावती ना है। अरे मोरी बहिनी, देखती है, एक मार रही त भतार काटो घर से बहिरे नाय निकरती रही। अब देखत हई बहिनी, गाँव का केहू मनई खेते नाय पहुँचा रहत, ओकरे पहिले निये दूनो जनी खेते पहुँची जात। अब बहिनी, ये सब जनी गोबर हाथे से नाय छुअती रही। जब कहियो कहि दी कि दुल्हनिया गोबरा उठाए ले, त कहा कि बूढ़ा गोबर हम ना उठाउब, हमार नेल पालिश खराब होई जाए। अब दसा देखा बहिनी, गोबरे के ताई झगड़ा हुअती बा। अलगाते बहिनी टहली नाय आटती बा एक्कौ जनी के। एक मार रही बहिनी, त एक्कौ टहलिए नाय देखात रही दूनो जनी का। अब अलगिए होई गई बहिनी, भवानी पर टहलिए नाय आटती बा। अपने हम करती हैं, मजूरी करे चली जाती हैं। हे भगवान, दूना दून जुअर होई गबा दूनो जनी। अब नाय बेमारी पकड़ती, नाय रोजे बढ़राए वाला दिन है एक एक जनी। हाँ, कहूँ बुखार पकड़े रहे, कहूँ मूड़ पिरात रहे, देश का बेमारी पकड़ती रही। अब भतार काटिन के बेमारी नाय पकड़त। अब गोबर, गोबर त बहिनी छुअत ही नाय रही, गोबर ताकत ही नाय रही, कहे हमें गंधात है। अब महकत बा बहिनी, जो नहीं गोबर के ताई झगड़ा करती हैं। हाँ?